ए मोटकी, ए भैंसिया गदहिया, ए मोटकी, हियाँ आव रे, कहाँ है तू? का हुए हो, जो नकटी फाड़त है इतना? ए मोटको, ई सामान लियो, जाओ हियाँ से। तोहार बहुत मन बढ़ गए बा। तोहार जब मन कहा था तब तू नैका का उठा उठा पटकत हियो, तू गरियावत हियो, उनसे लड़त हियो, यही नाते तू जा हियाँ से, तोहार कोनो जरूरत नाई बा ई घर मा। तोहार कैसे हिम्मत भे हमार सामानवा का हाथ लगावे का, बहरे निकाले का, हाँ? घर से निकाले का? अब तुहा हमार सौतनिया भतार काटी का चाही घर से निकले का, हमें नाही जाने गुलाले के पापा। देखो ढेर हमसे बोलवाओ ना, नाही तो कहूँ मुँह देखावे लायक नाही रह जाबो कहूँ गाँव भरे मा, हाँ नहीं तो। हम जाए के पुलिस थाना मा रिपोर्ट लिखवा देबे कि साहब जी हमार मर्द दूसर बियाह कई के दूसर मेहरारू लाए है और हमें घरा में से भगावत है, मारत है, गरियावत है। तो जान लियो गुलाले के पापा, जमानत नाही हुए तोहार जमानत, उठाए के ले जइहे तुहे घरे में से। लेकिन हम नाही केहू से कही थन कुछु, काहे कि हम तुहसे बहुत प्रेम करी थन गुलाले के पापा, तुहे हम दुखी नाही देख सकतेन। हम जानी थन गुलाले के पापा, तू काहे हमें ऐसे कहत हो? वही भतार काटी हमरे सौतनिया के चढ़ावे पे तू जात हो ना हमें निकाले घरा में से। ए मोटका, तोहार कुछ ज्यादा जबान चलत है। तू अपने आप का का समझत हू? लागत है बिना मारे भगाए तू घरा में से जाबू नाही तो लियो। अब तू सोझानियो, बिना मार खाए तू नाई सोझातियो। अब तू जा हियाँ से, नाई जाबू तो और तुहे मारब, हम मार के भगाए के घर से निकारब। ए बड़े जने, ई का करत है तू? अही रे मोरी मैया, बाप रे बाप, जाओ ए बड़े जने, हमरे दीदी का मार मार के हो देखो क्या क्या फोड़ दी हो ददई। बड़े जने, एक बात कान खोल के सुन लियो, दीदी का जो अब एको तमाचा मारे हुए, जो बड़े जने तो जान लियो, जेली के रोटी खाए के पड़े तुहें, जेली के हवा पी के रहे के पड़े तुहें, ई जान लियो तू बड़े जने। अबहीं तक हमरे सब नाही कुछ बोलत रहेन कि सुधर जाबो, सुधर जाबो, लेकिन तू सुधरे वाले में के मनई नाही है हो। ई देखो इनके बात, जैसे लागत है गांव के सरपंच हुए, पंचायत करे आए हैं इन्हिया। अंगनू जीवा, मोटकी का ऐसन हालत में देख के एकदम करेजा ठंड होई जात है हमार। और मारो मोटकी का, हाँ नहीं तो। बहुत हमें उठा उठा पटकत रहिन, जब तू नहीं रहत घरा में तो हमें बहुत परेशान करत हईन। ये हमें जेली के रोटी खवई है, ये जौन है झिनका, बड़ी बहन कलेक्टर। जा भागिन जा हमरे अखिया के समनवा से दोनों जनी, नाई तो ठीक ना होए तोहरो सबके सथवा। काहे हमरे सब भाग जाई हो? भगबो तो तू बड़े जने और जौन दीदी के सौतनिया है भतार काटी, ऊ भागे। अरे दादा हो दादा, इनके देखो, ऐसे लागत जैसे पूरा घरा जायदादवा इन्हीं के नामे है, जौन ये कहिए तौन होई। बहुत नीक कियो बेटवा मोटकी के सथवा, बहुत इनके पर निकर आवा रहा, बहुत मन बड़ होई गए रहिन। इनके साथे साथे ये दोनों मिला बौरान रहा थिन। निकार दियो मोटकी का तो घरा से। ए ललका झिनका, मार मार के अंगनवा दहिजरा पुतवा हमार अखिया फोड़ दीस। कहा थे कि जाओ हमरे घर से तू निकल जाओ। हाँ तो मोटको, हम तोहार मुँहा देखब का यहीं रोज? ना देखो तू अंगनू दहिजरा पुतवा हमार मुँह, हम तुमका कही थन कि हमार मुँह देखो तू? हमार मुँह काहे देखबो? वो चुड़ैलिया चुरकैया भतार काटी का देखो हमरे सौतनिया के। यही के नाते हम कहेन दीदी कि जब बड़े जने लाए रहे तहार सौतनिया कि चलो पुलिस थाना में रिपोर्ट लिखवा दियो, तब तू नाही गई ना दीदी। अब का करे के भोगो, कहत रही कि बड़े जने के इज्जत चला जाए, बुढ़िया बुढ़वा के इज्जत चला जाए, और जब बड़े जने इनका लाए रहे तहार सौतनिया भतार काटी चुरकहिया का, तब नाही इज्जत जात रहा केहू के। ये नाही कुछ सोचिन, तू काहे सोचत रहियो? ए ललका, कलिया पे पाथर पड़ी गए रहा। अरे तहार बतिया नाही मानन, मान लिए होतन तो आज ई दशा पे ना होतन हम। बड़की दीदी, अबहीं कुछ नाही बिगड़ा है, चलो अबहियो भी लिखाई जाई। चलो लिखवा दियो रिपोर्टवा कि हमार कुल खर्चा संभरिए ये। काहे हम संभारब इनके खर्चा? वाह अंगनू जी वाह, का बात है। देखो मोटका, हियाँ नखरा न पसारो, उठाओ आपन सामान और जाओ हियाँ से, हमरे घर से भाग जाओ। ए मोटू भैया, हाँ हम कही थन कि बड़े जने दीदी का घर से निकारत है, मारत गरियावत है, आप जल्दी से आई जाओ हियाँ। ए झिनका बहिनी, अब्बे हम आई थन, तू अंगनू सार के बताई थन, जौन वे हमरे बहिन का मारत गरियावत है, अब्बे हम वे ससुर के सारा चर्बिया झार ली थन। ए झिनका, तू का करे मोटू भैया से कहा थे रे? अरे माई नहीं के धई दे फनवा, ना कहा कुछु हमरे भैया से। अच्छा ठीक है मोटू भैया, धरी थन फनवा, तू आओ जल्दी से। ए घुंघटारो भतार काटो, तोहरे बहुत चर्बी चढ़ गए है, आज हम तोहर कुल चर्बिया झार लियब। हे अंगनू सार नहीं के, तोहार इतनी हिम्मत कि तू हमरे बहिन पे हाथ उठायो। आज हम तोहार हथवा गोड़वा तूर के धई दियब, ना रहे बांस ना बाजे बांसुरी। तू हमरे बहिन का इतना मारे कि ओकर अखिया अखिया फूट गए है। आज हम तुहें इतना मारब कि तोहार हथवा गोड़वा टूट जाई। ए भैया, ऐस ना करे इनके सथवा, हम इन्हें बहुत मोहाई थन। जब तू इनके हथवा गोड़वा तूर देबो तो सबसे ज्यादा तकलीफ तोहरे बहिनिया का होए, तू ई जान लियो भैया। तो बहिनी, हम इनके सथवा का करी? ऐसन तो हम इन्हें छोड़ नाहीं सकतेन, इन्हें सबक सिखाओ तो जरूरी है। लेकिन बहिनी, तू चिंता ना करो, हमरे दिमाग में एक ठो बहुत बढ़िया आइडिया आए है कि इन्हें मारे पीटे से अच्छा है कि इन्हें हम यह सबक सिखाई कि जिंदगी भर याद करे ई सार। ई तोहरे ऊपर कब्बो फिर जिंदगी में हाथ उठावे के हिम्मत न करें। ए झिनका, मोटू भैया काव करे वाला है बड़े जने के सथवा? ए ललका दीदी, ई तो हमहू नाई जानतन, लेकिन बस खड़ी होई के तमाशा देखो कि आज का होए बड़े जने के सथवा। ई का हम देखत बाटेन दादा? अंगनू भैया, तू अपने नईकी मेहरारू के सथवा उल्टा लटका है। ई के किहिस तोहरे सथवा यही मेर? अब कैसे लागत बा अंगनू सार पेड़वा पर लटक के अपने नईकी मेहरारू के सथवा? अब फिर तो हमरे बहिन के साथे कुछ गलत करबा? ए भैया, हमें छोड़ दियो, हम नाई कुछ किहन मोटका सथवा। ए मोटू भैया, इनके बाती मा आयो ना, इन्हीं के जाति कुल होत है बड़की दीदी के सथवा। यही झूठ फुरिहारी वहारी का लगावत हिन, तब सब बड़की दीदी का बोलत गरियावत है। तू ही तो कुल फसाद के जड़ है, तोहरे जाति तो हमरे बहिनिया के सथवा ई कुल होत है, तो हम तुहें छोड़ दियब? ए बेटवा, छोड़ दियो अंगनू का, हम तोहार हाथ जोड़त हन, गोड़े गिरी थन भैया। ए अम्मा, तू तो कुछ बोलियो ना, तुहिन हई जे अंगनू नैका के साथ दियत हुई ना, तोहरे उम्र के लिहाज कइके हम तुहा छोड़ दियत है, नाहीं तो तुहू का हम ये दूनो जने के बगली पेड़वा पे लटकाए दीत। तू चुप्पे रहियो, एका जान लियो। बहुत नीक किहे तू मोटू भैया, ई अंगनू सार के सथवा। ये अपने नईकी दुल्हनिया के सथवा मिल के हमरे बड़की भौजी का बहुत सतावत है। ए सुखे सार नहीं के, तू तनी चुप रहो, तू और आगी में घी के काम ना करो, हमें और ना परेशान करो। ए मामा, तू बहुत नीक किहे है बड़के पापा के सथवा। अब इन्हें उतारे ना दुई चार 10 दिन तक पेड़वा पर से। पूरा गौंवा हमरे पीछे पड़ गए बाय दादा, लागत है आज हम मोटू भैया के हथवा बचब नाही। ए मोटू सार, छोड़ दियो हमरे दूनो जने का। अब कब्बो नाही मरबे, गरिएबे, सतैबे मोटका का, कब्बो नाही घर से निकरबे। छोड़ दियो मोटू सार। ए भैया, छोड़ दियो हमरे गुलाले के पापा का, हम इन्हें ई हालत में नाई देख पावत बाटेन। ए मोटू भैया, हमें छोड़ दियो, हमें उतार दियो, अब हम कब्बो मोटका के परेशान नहीं करब, हमें छोड़ दियो भैया। ए नैका, तू हमें भैया ना बोलो, हम तोहार भैया वैया नाही होई, जानियो। हम तुहें अपने बहिनिया मोटका का परेशान करे लायक छोड़बे ना करब, तू कैसे परेशान करबू? मोटू बेटवा, तू इन्हें छोड़े ना आज, आज इनका सारी चर्बी झार लियो। ये बहुत परेशान करत हमरे बड़की पतोहिया का। अरे हमार बड़की पतोहिया कितनी नीक सोझ है, जब कुछ बनावत है तो हमें बुलाए खवावत है, और ये सार नहीं के ओकरे ऊपर हाथ उठावत है। इन्हें तो छोड़े ना आज, इन्हें लटका रहा दियो 8-10 दिन तक ये पेड़वा पे। देखो अंगनू सार, पूरा गौंवा तोहरे खिलाफ है, तू कितना दुष्ट है, ई तो पता चलत बा। जो आज के बाद हमरे बहिन के ऊपर हाथ उठायो, तो ई तो जान लियो, आज तो सिर्फ लटकाए के तुहे छोड़ी बाटे, तोहार हथवा गोड़वा तूर के तब लटकाए दियब। भैया लोग, अगर जब आप सबका वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक